बहिनी के पूछी कि बहिनी हमरे अइहैं कि नाई अइहैं। हाँ, बड़की बहिनी के तो कहि दिहन है अपने, हाँ, छोटकी बहिनी के अपने कहि देई, देखी अइहैं कि नाई अइहैं। हाँ, का बात है, का नाई है। हाँ, पतोहिए तो कहे हैं, लेकिन हमरहू कहा फर्ज हो ना, देखी हमार बच्चा लोग आवत ही कि नाई आवत ही। ओ, हाँ बहिनी, आवत हियो? हाँ अम्मा, हमहू आवत हई, और हमार देवरान आवत हई, ललका दखिनहा दुनो जनी। हाँ, सथवा हमरे वनहू लोग अइहैं। अम्मा, कैसे उनके लोग कहत ही कि नैहरे तोहरे चलब, कैसे न लइया का अम्मा? अरे बच्ची, कौनो हमरे खाए क कमी थोड़ी ना बाय, जैसे तोहरे लोग वैसे वनहू पाँच हैं, कौनो दिक्कत मन नाई बाय, लइके आओ बहिनी। अरे भाई बहिन, हमार दुनो बिटिये आ जइहैं, हमार घर खिल जाई। और का, एक ठो नोखे पे हमार नाती भा बा, पथरे पे डूब जाम बा, हमरे बड़की पतोह के बेटवा हइये नाई बाटे। हाँ, पथरे पे डूब जाम बा, तो हमार दुनो बिटिये आ जइहैं, घर के शोभा होइ जाई। जब तक लड़किन के बुआ ना आवा, घर के शोभा नाई होता है। और का, हाँ, दुनो हमार बिटिये आ जइहैं, तो घर भर जाई। चुप रहो बाबू, चुप रहो। अब तोर बड़की बुआ अइहैं, हाँ, तार मालदार बुआ अइहैं, पैबो हुंडिया। चुप रहो, चुप रहो भैया। कहो दीदी, के के आई, केका केका अम्मा कहे हैं, या? केका केका कहे हैं, दुनो जनी कहे हैं, कहूँ छोटको तो नाई कह दिए हैं? ऐसन बाटे बड़की, हमारे दुनो बच्ची अब्बे आवत हुइहैं। हाँ, तनी व्यवस्था चाय पानी खाना पीना खूब बढ़िया कइ दिहू। इहे तो गुस्सा लग गई अम्मा, बड़की दीदी का बलाए रहू तो का करे छोटकी को बलाए लिहू, हाँ? अपने लदीफनी देवरानिन के लइके चलत ही, अच्छा नाई लागत। हाँ, ये सौरी उठाई हम पड़ी हैं, और हम ही अकेले हैं, कितना हम कइ लेबे। हाँ अम्मा, का करे के वन्हे बलाए लिहू झूठो में, के करे वाला बाटे? हम तो खटिए बैठी है, ऐसा कुछ करते नहीं, हमरे जिन्ने नन्ना लड़िका बाय, नोखे पे भाई बाटे, और बड़की दीदी है, कितना काम करिहैं। अरे, वह छोटकी बिटिया के नाते हमरे लोग, तोरे लोग दबाई गऊ का? एक ठो चाय पानी के मोहताज होई गऊ। हाँ, अरे, ओकर देवरनियो वही है, का करिहैं, बहुत करिहैं, चाय पानी पीहैं, खाना खइहैं और का चली जइहैं कुले। नाई, एक दाई तो समझे कर है अम्मा तू है दीदी से, हाँ, कि के आई, के नाई आई, ऐसे पूछताछ के घर में राय लइके तब बलावे के चाही, जानू। अरे, अइहैं तो नेगवा नाई देख पड़ी का, लइहैं कुछु नाई, खाली हाथ अइहैं, देख पड़ी नेग, हम जानत हई। छोटकी जनी, बड़की जनी देख के अकिल नाई होत है। बड़की जनी इतना लदीफनी आवत ही, हाँ, ये देख के छोटकी जनी के बुद्धि नाई होक चाही का, लेकिन वैसे खाली हाथ झुलावत चली आवत ही। ऐसे न बाटे, तोहरे लोग पतर चटना हो का, जेकरे रही तेका पूछबू, जेकरे नाई रही तेका नाई पूछबू, हाँ? हमार छोटकी बिटिया तनी गरीबे घरे बाटे, तो का तोहरे लोग इज्जत नाई करबू का? अरे बड़की जिज्जी आई गई, अरे बाप रे, बड़की दीदी आई गई, आओ दीदी, आओ दीदी। हाँ दीदी हमारे आवत ही तो जग जाहिर होई जात है, पता चलत है घरा में रौनक आई जात है कि बड़की दीदी हमरे आई हैं। अरे भतार काटो लोग, सथवा हमार छोटकियो बिटिया आई बाटई। हाँ, यस मुँहे पे ना चापलूसी करो कि केहू के बुरा लागे मेहमानन के। हाँ। अरे ललका, देखियो है, बाप रे, छोटकी दीदी का तनको पुछत्तरे नाई है। बड़की जिज्जी का हमरे घर में चलत है इज्जत इतना, और नैहरे माई की इज्जतिये नाई, बताओ ले, इतना दुई आँखी है। और मेरा भतीजा कैसा है, हाँ? अपने भतीजे के लिए मैं बहुत सामान लाई हूँ। हाँ, अपने भतीजे को लाके हम पहना दें, हाँ? सोने का गुजहरा लाई हूँ, सोने का। लो, एक सोने का गुजहरा चुल्ला है और एक मोती वाला है। मेरे भतीजे को नजर नहीं लगेगा, हाँ? आखिर पथरी पे दूब जमा है, मेरा भतीजा हुआ है, हाँ? दिल खोल के लुटाऊंगी अपने भतीजे के लिए, हाँ। लो, सोने का दो दो ठी गुजहरा और ये 10,000 है, हाँ? 10,000 रुपया है हमारे भतीजे के लिए, और जो भी मन करेगा वो ले आना, ठीक है? और भाभी, कितनी तुम दुबली हो गई हो, हाँ? तुम्हारे लिए मैं 5 किलो काजू और 5 किलो बादाम, 5 किलो गरी, सब बोरे में करके ले आई हूँ, हाँ? सोची अगवारे से कोई ना देखे मेरे ससुराल वाले, नहीं तो यही कहेंगे कि मायके कितना करती है ये, हाँ? इसलिए मैं पीछे के रास्ते से भिजवा दी हूँ सब चुपके से, हाँ? इतना तो सबके जानकारी में मैं लाई हूँ, हाँ? और खूब मेरी भाभी दुबली हो गई है इस समय, हाँ? खूब खिलाओ पिलाओ अम्मा, हाँ? खूब लुटाओ हमारे भौजाई के ऊपर। अरे बाप रे बाप, बड़की दीदी केतना कुली लाई हैं, केतना कुली लाई हैं। एक जनी छोटको आई हैं, हाथ झुलावत वैसे चली आई हैं, लागत बा कुछ लैले नाई हैं। हाँ, हम्मे तो इहे देखाते बा कि कुछ नहीं लाई हैं। तुम कुछ नहीं लाई हो क्या? हाँ छोटी, तुम कुछ नहीं लाई हो क्या? खाली हाथ चली आई हो क्या? अरे दीदी, काहे खाली हाथ चली आई है? जौन तोहरे रहा तू लाई है, और जौन हमरे बा हमहू लाई है, हमहू चांदी गुजहरा लाई अपने भतीजवा खातिन। ए भाभी, हमहू अपने बाबू खातिन चांदी के गुजहरा लाही। हमार बबुआ पहिनिहैं, नजरइहैं नाई। हाँ, इतना दिन पे हमार बबुआ भइन है। कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी। चाय और पानी का फैशन पुराना, चाय और पानी का फैशन पुराना। पेप्सी का बोतल खोल दो लल्ला की मम्मी, पेप्सी का बोतल खोल दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़। लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो, लल्ला की मम्मी। देखियो, इनके खाली गनवे गाए आई, कंजूसी करना छोड़ दो। जैसे लागत है अपना लुटावत ही कि कंजूसी करना छोड़ दो। मंगतिनियो मांगे लागी। हाँ, लइहे धइहे कुछ नहीं, खाली बटोर के लइ जइहें। हाँ, कंजूसी करना छोड़ दो, इनके खातिर तिजोरिये खोल दे। हाँ। अरे हमार ललका जिज्जी, हमरे जिज्जी का केतना अपमान हुअत है, मन कहत झोंटवा पकड़ के ओनाई देई। हाँ, वो इनके भौजाई नैहरे मैटर वो बोले नाहीं चाही, नहीं तो झोंटवा पकड़ के न ओलार के मारित। हाँ, हमरे जिज्जी केतना अपमान करत ही। अइसन बाटे कि हमरे जउन रहा बहिनी हम उहै लायन, आ हमरे एतना नाई बा कि देखावा हम कइ पाई, हमरे एतना नाई बा कि हम लुटाए पाई, जउन हमरे सुख रुख रहा हम लइके आयन। हाँ, रही बात गाना के तो हमरे लल्ला भा है, हमरे एतना नोखे पे भौजाई के बेटवा भा है, हमरे खुशी रहा गाय दियन और का। अरे बच्ची, तू ठीक किहू हमार लल्ला। हाँ, बहुत अच्छा गायू, बहुत खुश भएन। हाँ, तू आई गऊ हमरे लोग के लिए, इहे बहुत काफी है। ए भौजी, दुबराई गए हो ना, आटा के लड्डू हम बना के लेके है, यही सठौरा मिलाई के, हाँ, मेवा वा, हाँ, खइबू मोटाई जाबू। ऐसा है, मैं नहीं खाती आटे का लड्डू वड्डू, मुझे नहीं पसंद है। देखियो, ये आटा के लड्डू बनाए के आई ही। हमार बड़की दीदी पूरा खाना में लाई, 5 किलो काजू, बादाम, पता नहीं का का दादा। अरे, तोहार आटा के लड्डू नाई खाए पाई हमार देवरान। हाँ, हम लोग आटा के लड्डू वड्डू नाई खाई थे। काहे नहीं लल्ली, ले आए हो, काहे नहीं खइहें? हाँ, अइसन बाय, तोहन तनी कम बोला, बहुत बोलत है तोहन। हाँ, अइसन बाटे जा नेग लइया हमरे बिटियन के दइ दे। हाँ, जात है, जात है, हम अपने बड़की दीदी खातिर काहे नहीं लाइब नेगवा, जरूर लाइब। हलिया हमार बड़की दीदी, हलिया, हले जोड़ बटुअर के तोहरे खातिर पाउजिया बा साड़ी नेग में। हाँ, इहे एतना हमरे जुड़े आटे गरीब आदमी, जानत हू तोहर मुकाबला हम नाई कर पइबे, ये हमार छोट सा भेंट ले ले बड़की दीदी। अरे बड़ी भाभी, कोई बात नहीं, मेरे पास जेवर गहना साड़ी बहुत है, तुम ही रख लो, कोई बात नहीं है, कोई बात नहीं। अरे नाई ये बड़की दीदी, हमरे लोग के खातिर एतना किहू है, बोरिया भर के कुछ सामान लाए हऊ, हाँ, कम से कम 10-20 हजार रुपया नगद दिहे हऊ, बबुआ का दुइ ठो गुजहरा सोने के दिहे हऊ, हाँ, कुल दिहे हऊ। अरे तो हमरहू लोग का फर्ज बनत है, जौन फर्ज बनत है ओका ले लियो जिज्जी। अरे कोई नहीं, तब दे दो, दे दो, जब है नहीं लेंगे तब भी बुरा मान जाओगी, हैं? कोई बात नहीं, दे दो मुझे, दे दो। हलो छोटकी दीदी, तू 500 रुपया रख लियो, हाँ, 500 रुपया रख लियो। अब जैसे जे दिहे बा ओका वैसे तो देवे के पड़ी, हाँ। वो उतना कुली लाई हैं, अरे घर भर के कपड़ा लाई हैं, साड़ी जेवर गहना लाई हैं, मिठाई लाई हैं, 5 किलो काजू किशमिश बादाम कुल लाई हैं, कम से कम 20-25 किलो, और 20 हजार रुपया नगद दिए हैं, कुल दिए हैं, तो उन्हें वो उनके हिसाब से दिए ना ना। अब तू कुछ नहीं लेके आए हो, तो एक ठो चांदी गुजहरा लाए हो, तो तुम 500 रुपया फर्ज बनत है, 500 रुपया रख लियो। अरे भाभी, कौनो बात नाई बाय, इहो रख लियो, हम्मे पैसा के लालच नाई है। और सही बात है, जौन हमरे औकात रहा, जौन जुरा आटा हुआ हम लेके आयन, हाँ, तो इनमें हम काहे गुस्साब भाभी, ऐसन कौनो बात नाई बाय। ए बड़की, ऐसन बात ना, हमरे बिटियन में भेदभाव नाई होई, जान लियो। और हम सबके खातिर एक जैसन नेग लाही। हाँ, हम चार पौजेब लाही, एक ठो बड़की खातिर और छोटकी खातिर और दू ठो उनके देवरान खातिर। हाँ, सबका साड़ी पौजेब लाही, हिस्सा लगा के रखे, जाओ सीधे से लेके आओ, नाहीं तो जान लियो फिर गजब होई जाई। गुस्साई गऊ का छोटकी दीदी, अब जैसे लाए हू वैसे तो पैबू, हाँ? नहीं, हम गुस्साब, लाओ ले ली 500, हम्मे ओकर बुरा नहीं लागा भाई, हम जैसे देब वैसे पाइब। हाँ, तो गुस्सा जागा, अगर जानो हम गुस्सा रही, तो लाओ हम ले लिए थे, हाँ? लेकिन अब हम चलित है, हमें लेट हुआ था। और बड़की ते हद कइ दिए है, अभिन कहा थी जग जेवर बिखो लेके आओ, जौन जैसे बाटे, हाँ। अम्मा तू हद कइ देती हू, हाँ, अब हम जाती, हमें कौनो मतलब नहीं रखे है। अम्मा तुम क्या करती हो, हाँ? जो जैसे लाएगा उसी तरह पाएगा ना, हाँ? तुम क्यों बवाल करती हो? जो खाली हाथ पर आ जाएगा, हाँ? खाली हाथ आ जाएगा, उसे क्या मिलेगा? तुम झूठे क्यों बवाल लेती हो? ऐसा ना तू हो बड़ी बहिन, लेकिन तनको तोरे दो दया नहीं है। बताओ, ओकरे पैसा नहीं बा, गरीब है, तो ओकर मजाक सब जनी उड़ाइबू का? हाँ? और लेकिन हमरे लिए नहीं, हमरे लिए कुल बिटिया हमार बराबर हो, जान लियो। हाँ, हमरे लिए अमीर और गरीब, ई कुल नहीं हो, हम एके कोखी से पैदा किए है, हाँ? तो बच्चे रहते चिंता ना कर, हाँ? अब हम लेके आई थे, देत है। अम्मा, तुम तो हद ही करती हो, भाभी को रुला दी ना, भाभी गई, मैं जाती हूँ समझाने। ऐसन बाटे, हम बहिनी गुस्सायू ना, हाँ, ओकरे बाती का, वैसे हइया बाटे, हाँ, जानत हूँ जबान। नहीं अम्मा, काहे गुस्साबे हैं? आपन आपन हालात होत है, आपन आपन परिस्थिति होत है। अरे के नाई चाहत नइहरे दे लेके, लेकिन जब जैसे रही, जेकरे हैसियत रही, उहे तो देई। हमरे नाई बा, हम नाई दे पाएब। अम्मा, अब हम चलत ही। अरे बहिनी, खाना पीना खाई लो तब जाओ। हाँ, ओकरे बाती के ना बुरा मानो जानियो। हाँ, और जेवर गहना बिखो हम कुल रखे ही, वैसे अब हम देब तोहरे देवरानुन के लाए ही विदाई कई के। हाँ, जैसे तू बिटिया वैसे तोहर देवरानु हमार बिटिया। ई दखिनहा जानो कि मोटकी जिज्जी के अम्मा बहुत ही अच्छी हैं, इनके अंदर कौनो भेदभाव नाई है। हाँ, गरीबी अमीरी के। ई तो तू सही कहू जिज्जी, इनके अंदर कौनो नाई है, लेकिन भौजाइया तो वज्र। अरे भौजाइया तो गई तेल ले। हाँ, एक ठो बहिन बा, मने बहिनिया समझे चाहे कि भौजाइया, बहिनियो बड़ी कसाई है। ऐसे नहीं अम्मा, हमें गुस्सा के नाई बात है। हाँ, गुस्सा के नाई, हमरे घर केहू नाई बा, हमरे बूढ़ा हैं अकेले। हाँ, तो जाए के पड़ी, इन्हू लोग के ले आए ही ना ते अम्मा रुकब नाई, जाइत है। हाँ, और कहा थी इतना तो लाओ खाई लेत है, लेकिन रुकब नाई अम्मा। हाँ, हम चलित है। भाई बहिन, यही के नाते कहित है, आजकल पैसा इतना इंपॉर्टेंट होई गे बाटे, अगर पैसा ना रहे तो मनई पहचानिहे नाई एक दूसरे का। यही के नाते एक आपन ऊ बनाओ कि पैसा है, मेहनत करो, मजदूरी करो, कुछ करो, लेकिन पैसा के बहुत महत्व है जिंदगी में। तो पैसा सभे लगे कमाओ, मेहनत ऐसन करो, हाँ, बेरोजगार क्यों ना बैठा रहो। हमार तो उहै उद्देश्य है। देखो, गरीबी में केउ पहचानत नाई, आपे सग्गे बहिनिये, भाई भौजाई नाई पहचानतीन, हाँ। तो हमार वीडियो अगर अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बतइहैं और हमरे चैनल का सब्सक्राइब करब ना भूलइहैं।